बाहिरे से ससुर आए, हँसतई बोलत आए, खेलतई कूदत आए हो। बउहर कवन कवन फल खाई हो, रिलवा बड़ा सुनर, बबुआ बड़ा सुनर हो। बउहर कवन कवन फल खाई हो, रिलवा बड़ा सुनर, बबुआ बड़ा सुनर हो। ससुर अमवाई मिलिया खायौ, नेबुआ अचार खायौ हो। ससुर छीला छीला हो, ससुर छीला छीला खायौ नेवरंगिया हो, रिलवा बड़ा सुनर, बबुआ बड़ा सुनर हो। ससुर छीला छीला हो, ससुर छीला छीला खायौ नेवरंगिया हो, रिलवा बड़ा सुनर, बबुआ बड़ा सुनर हो। हे जिज्जी, जिज्जी हो। का हुआ हो ललका? का हुई गए? अरे हमार जिज्जी, गजब ना होई गए। हम्मै जान अबहीं गुठला बच्ची छोटू से बतुआती हैं। ऐ जाओ भला भा नहीं के, तुहूँ जैसे हू। अब नहीं बतुआती, बतुआती जानी। ऐसा ना कहो, नहीं बूढ़ा जान पइहैं तो मूड़क बार नोच रहे हैं, को छोड़िहैं नहीं। हैं? अरे हमार जिज्जी 3 घंटा से गायब हैं, कहाँ ही कौनो पता ही नहीं है। जानू, पहले बूढ़ा मोबाइल फोन लगावत रही तो बिजी जात रहा, अब चुपचाप जात है मोबाइलिया। ओकरे बाद परेशान ही बूढ़ा, कहती कहाँ चली गए, कहाँ चली गए। हमार जिज्जी, कुछ गड़बड़ तो नाई होइगा दादा, ई खिचड़ी फिचड़ी मन है, हमारे सब लड़ाई झगड़ा कई के लइके आवा गए, और वही करथनी पहुँचाई दी। अरे बस, झूठी कहूँ के बैठी रहे, बड़ी तोरे बतकही आवत है। मने कहाँ चली गई है? केहू के तो मिले भेटाई गए हैं, बतुआत हुई बैठी। जानत हो उनका एक गोड़ी रुकत नाई है घरे। कहूँ बड़का भौजी के लगे, तो कहूँ वहाँ चाची के लगे, तो कहूँ वहाँ दाई के लगे निकल गए हुई हैं। और नाई को तो डॉक्टराइन चाची से चली गई हुई हैं मिले। वह हमार जिज्जी बात ही ना मानो, ना मानो हमार बात, बाद में पछताबो। हम तो कही था भाई हमार जिज्जी शौकियर है, चलो देखा जाए कहाँ गई। अरे बहिनी, इतना कुकुर भूकत है, अब ई जून होई गए, कहो कहे दादा, कहाँ चली गई? हमार जिज्जी, चोरौ चकार आवत बाटे जानियो, और बड़ा अनर्थ होई जाई। ये कहिया ही ओकर बुढ़िया बुढ़वा कि सही बात रहा। देखो, हमरे सब तो भगवटे रहन, झूठा है, झूठा है, हमरे बिटिया खलुआ के लगावत हो। और ऐसन कुछ होई जाई हमार जिज्जी, तो जान लो नाक कटी जाई, मुँह देखावे लायक कहूँ नाई रहा जाई बावन पुरवा महिया। अच्छा चलो आओ चली देखा जाए, बूढ़ा कहाँ गई, बूढ़ा के लगे चल, देखो कुकुर भूकत है, देखा थियो, हमें जान कहूँ चोर चकारा है। देखो जिज्जी, हुआ चाहे जौन, बिटिया तो सभई चाहत है, लेकिन जब बिटिया नाव करती है ना, तो जीव फूल के गरगज होई जात है। और जब बिटिया नाक काट लियत ही ना, तो मनई सात तरह तरह धंस जात है जिज्जी हो। जानू, नहीं बिटिया से क्यों नाई भरुआत हमार जिज्जी, सभई सोचत हमरे बिटिया रहे में सुख मिली। हेलो, हेलो, बच्चे, हेलो। काहे नाई फोनवा उठावतो हमार बच्चे? कहाँ तो चले गए दादा, हमार नकिया कट जाए के रही। कवन मुँह हम देखाई बच्चे? जा हो चले आवा रे दादा। जा हो चले आवा बच्चे, जौन कहबो तवन हम करब, लेकिन चले आवा बहिनी। अरे दादा, हमरहू घरे, दूसरे घर का तीन तीन ठो ढेरिया पतोहिया आ हैं। अरे दादा, जान पइहैं तो काउ कहिहैं। हमें तनवा बोलिया मारी मारी हमारे पेटवा भर दे हैं हमारे बच्चा। दुई जनी रही ब्याह छवा दिहन, तू ही तो हार गए हमार बच्चे। अम्मा, का होय अम्मा, काहे रोती हो? कुछ नहीं बच्चे, कुछ नहीं बा। अरे अम्मा, चुपाई मारो, हमरे सब बाटी। ठीक है, जौन दिन हमरे मरि वराब ना, वही दिन तू रोयो। चुप रहो, कहाँ गई, हम जाइत है हेर के लेके आइत है, हमें सारी बात पता चला है। बच्चे गोठाला पर फोन लगावत रहन, पता नहीं कौन कहाँ चली गई, उनका कौनो पता लता नहीं है। नहीं अम्मा, हमरे ऊ मेर पतुआ नहीं होई जानियो कि घर का इज्जत और घर का सुख दुख न समझा जाए। हाँ, के बोली भी सही सुनाई है, हमरे तेका फाड़ हारा जाई पकड़ के हियाँ। चुपाई मारो अम्मा, रोओ ना, खबरदार रोई भर ना। हाँ, जाई तो देखी तो हम कहाँ बाटी, दुनिया में होइहैं तो हम छान मारब। अरे हमार बच्चे का करी, का रही सब सहारा है, बताओ, बिहान त्योहार हुए। आज ये वो दोपहर में निकली हुए, कहा तू नहीं जाई था चौराहे पर सामान लावे, कुछ हमरे नहीं है, स्वेटर लेब, साल लेब। अब बताओ, ये तब से नहीं दिखाई पड़े, जौन होई गए, कहाँ चली गए, वो लगाई था, स्विच ऑफ है। अच्छा रुको अम्मा, देखी छोटू के लगे तो नहीं है, छोटुए से बतुआत उतुआत रही। हम कहत रहन अम्मा कि ना लाओ, ना लाओ, लेकिन नाई कह पावत रहन हम। जानी तोहरे ही सबके कुल बतिया सुन सुन के हमहू बहुत परेशान रहन। ठीक है, जितना वहाँ से भगलवा वे करत ही रही, उतना भगलवा उन्हें करे के नाई चाही। अब तू एक खिचड़िया है, जा ले जाए कोई आवे बनवारी। हाँ, ले जाए कोई आवे, जैसे रह पावे तैसे रहे अपने घरे, हमें नाई जरूरत है। और सारी गलतियाँ रही बाटे। खाना नाई बनौती है, सात घड़ी भर सोवत है, बुढ़िया गारी दियत ही, नंदिया के गारी दियत ही बाटी, जेठनिया कहत ही कि हम अलगे हमार बाँट दियो। ठीक है, बहुत दुर्दशा करती बुढ़िया, उहे गरियावत रही हमरे सबका, तो हमरे सब गए रहन। तो भाई, तो दुनिया के रीत, अगर बिटिया ढंग से नाई रहिहैं, घरे पतोह नाई रहिहैं, तो उनके दादा माई गारी पइबे करिहैं, उनके भाई भौजाई बहिन बहनोई गारी पइबे करिहैं। जा बच्चे, देखो कहाँ चले गए रे दादा। अरे मोरे मैया रे बाबा रे दादा। अरे चुपाई मारो अम्मा, चुपाई मारो, आस पड़ोस का मनई सुनिहैं तो भला काव कहिहैं। देखो छोटू, तुहे खरती हम छोड़ के आपन ससुराल चली आएन है, अपने महतारी बाप भाई भौजाई सबका छोड़ देन छोटू, तू हमें ना छोड़ो कब्बो। अरे यार, हम तुहे कहाँ छोड़ीत, हम तुहे तो कब्बो न छोड़ब, मरते दम तक नाहीं छोड़ब। हाँ छोटू, देखो हम कब्बे नहीं आएन घर से, हम तो कही तब हम घरे नाहीं जाबे, हमें चाहे जहाँ ले चलो, दुनिया में ले चलो तू, लेकिन अब हम घरे नाहीं जाब छोटू, ना अपने ससुरारी जाब, ना अपने नैहरे जाब, हम कहूँ नाहीं जाबे। हम तोरे ही साथे रहब, तोरे ही साथे जियब, तोरे ही साथे मरब। हमें लइके चलो, चाहे जहाँ लइके चलो। अरे यार, लेकिन हमार बात मान लियो तू, वही अबहीं घरे चली जाओ, काहे से ना हमरे लगे रुपया है ना पैसा है। अगर कहूँ लइके तुहें चलबे करब तो काव खाब पियब बताओ, ई कहाँ रहा जाई? हम अपन जेवर उवर कुल लइके आई, चलो छोटू। ठीक है, तू आधी रोटी खइबो, आधी रोटी खाब, एक कपड़ा पहिनइबो, एक कपड़ा पहिरब, लेकिन रहब तोरे ही साथे, जानो। हम जेवर गहना कुल लइके आई तो चलो बेचा जाई, कहूँ रूम लिया जाई बाहर चल के दिल्ली बम्बई, ओकर बाद वही रहा जाई, खावा जाई, और ओकर बाद तू नौकरी करो, हमहू नौकरी करब कौनो। लेकिन छोटू, हमार साथ तू कौनो हालात में भी ना छोड़ो, ठीक है? हम तुहे कबो नाहीं छोड़ब। अरे गुठला, चाहे तोहरे लिए हमें आपन जान देइ परे ना, तो आपन जान दे दियब, लेकिन छोटू यहाँ से हिलिहै नाहीं, यहाँ से हिलिहै नाहीं कि हिल जाए। के, गुठला? हाँ भौजी। अरे गुठला, भागो, तोहार भौजी लोग आइनी, बहुत गुस्सानी हो, सोटा उठा लिहे। अरे छोटू, कहाँ भागत हो, कहाँ भागत हो? तू तो कहत रहो हम हिलब नाहीं। अरे यार, तोहरे ही चक्कर में का आपन जान गंवाई दी हम, छोड़ो हमें तू। अरे छोटू। बाय, टाटा, फिर बाद में मिलब। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, इहै हम खड़ी होइके सुनत रहन। पूरा गाँव छान मारेन है लालटेन और टार्च लइके, और तू यहाँ बैठी रही हो। बताओ जीजी, एन्हे खातिर गवा गए, झगड़ा करा गए, मार करा गए, एन्हे लइके आवा गए, अब आज ये हमरे सबके नाक पूछ मारे हैं, काटे हैं। जाओ बच्ची, ऐसन तुहे नाई करे के चाही, कहो केहू जानी नाई पावा, रात के समय है, नाई तो केहू जानी जात न तो बताओ कितनी बेइज्जती हुआ गाँव भरिया महिया। अम्मा जवन ढाकौ पहाकौ रोवत ही कि काव कही, तू बजाए ले बहाना निकरी रहू। गिन्नी नगर, गौरा चौकी, सादुल्ला नगर, मस्किनवा, चनरदीप, खड़ारे, घारी घाट और उनका बभनान, यहाँ अलीपुर, यहाँ गोसाईगंज कुल हेर आइन। और तू कहाँ रही? अरे तोहार भैया भैया गए हैं बभनान स्टेशन पहिया, और सुखे भैया गए हो, कल्लू गए हैं वहाँ, का बोलते हैं, छपिया स्टेशन पहिया, और ओकरे बाद में तोहार चाचा गए बाटे मस्किनवा स्टेशन पहिया देखे। बस अड्डा और स्टेशन कुल सब देखत बाटन कि ऐसन ना हो कहूँ जाती हुए, और तू भला बने का यस नाक पूछ काटी है। भौजी, हमसे गलती होई गए, अब ऐसा नाई करब भौजी। अच्छा चलो, चलो, चलो घरे, चलो, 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 बस इतने में चलो घरे, और जवन कही तौने खाली करो। देखियो ललका जिज्जी, केहू से कहियो ना, हम केहू से नाई कहब, तू ना केहू से कहो। केहू केहू से नाई कही कौनो बात, घर का इज्जत हुए।